अरे करेजा, ऊ सार पागल रहन है, आज सार बंटी बबली पिए रहा सार यार वार हाँकत रहन सरवा। कहत हन भौजी, भौजी। भौजी गन लाट। बहुत दिन होइ मालिक लगे फोन लगावे के। रुका लगाई, देखी का हाल बा। हेलो, हाँ, का हो रानी, का करत हो? हाँ? अरे यार करेजा, चली अब तू मिले के बड़ा मान करत बा। हाँ? हेलो, अरे यार करेजा, मिले उले के मन करत बा कि ना तोहका? बड़ी दूर? कहाँ, कितना दूर बाटे? ये चेन्नई बाटे, कहो त हम जहाजे से चला आए। हाँ, चला ठीक बा। और का करत हऊ? खाना वाना बनाए खाए लू? आय? अच्छा, ई बतावा, कहाँ बाटू तू? घामे में बाटू कि छाहे बाटू? घामे में बाटू? अरे यार करेजा, घामे में जिन रहा ना, करिया होइ जाबू। आयो रे माँ। हाँ। करिया होइ जाबू त हम तोसे बियाहउ न करब, जाने रहो। ठीक बा। चला ठीक बा। अरे यार, बड़ा मिले के मान का करेजा। हाँ। अरे यार, करेजा बड़ा मन करत हो, चली आवा यार। कैसी बतियात है बे? एका छोड़ा, का बात बताओ, कैसी बतियात है? अच्छा, ये बताओ, तू कब सुनत? कब सुनता ही, जब से बतियात है तब से। अरे यार, लागत है सुन लीजिए का? और का? अरे राम रे। ये रहा लेकिन यार, ये ना जान चाहे। तोरे भौजी रही। अरे यार। सावधान हम बतिया देते यार। तै का समझ मेहरारू बतलावे बे? अरे यार, बतिया तो हम जाने, हमके हमहू मन थोड़ा कर दिया बतिया, हमहू थोड़ा बतिया ले। मेहरारू हमार बतियाबा तू? अरे तो का भा यार? ना, ए तो करना दे बतिया। अरे भौजी ले आगे, तो मन का भा, थोड़ा बतिया ले तो का भा बात हम है? देबो ना, बस परकाय लेबा लइया, हम देबो ना, जा। अरे यार, इसे का करता है यार, भौजी न दहिना आखिर यार। भौजी, भौजी ना आए हैं, तार बड़का आए हैं, तू बड़का हुआ है। अरे राजू, दाढ़ी मोछ भी पाके ना, ना कहाँ बड़का हुआ यार, वैसे हो जावे। और का? जा यार, दा यार, हम बतियाई। इतना मन करता है तो रुका, हम पूछ लेते हैं। पूछ के बताओ। हेलो, हाँ करेजा। हाँ, एक जने भैकरा हन, कहत हन, "लावा हमहू भौजी से बतिया लेई।" हाँ, ला, केस कान लगाए सुनत है यार तू? अरे तो का करे यार, हमका देखी, देही बतिये कि ना बतिये। ला, बतिये। हेलो। अरे भौजी, दे वो एक मन करता कि नहीं आए। अरे सारे, ये का कहत है? अरे तोरे खिया खाना वाना मतलब कहत है, दे वो एक मन का है कि नहीं आए? अरे यार, जो उनके खिए जा, मतलब खाना वाना पूछत है, दे कि नहीं आए? खाना की बात करे, खाना की बात करे, हाँ, खाना की बात करे। पहले बोल दे। देबू? का? ठीक बा, ठीक बा, हाँ, ठीक बा। खाना चाहे, नाही भैया, भैया दूरी है, बताए दे हमका ना, हम सुनत है मोबाइल हम अपने हाथ में लेके। नाही वो दूर है, दूर है, सुनत ना है ना। ठीक बाटे भैया, दूर है, होई जाए कुछ बात होत ना। सारे हमरे मेहरारू से का बतलात है? यार तू का सुनता है? हम झांकत नाही, हम सुनत ही खुल खुल। अरे तो खुल सुनत ना, हाँ, कुल, कुल, खुल। ठीक बाटे, संडे के दिन आई एकदम रौला में रहे। संडे के दिन हमार सब छुट्टियो रहत है। हाँ, ठीक, ठीक। संडे के रात के। हेलो भौजी हो, संडे के रोज डंडा खड़ा होइला है? हैं? नहीं, मजाक ना हम करित, हम हकीकत में कहत है, डंडा संडे के हमेशा खड़ा रहत है। रात के टाइम 7 बजे ले 10 बजे तक ले। बक सारे, मेहरारू से कुल का बतियाते रे हमरे? अरे यार, देख ला, तहार मन से दू, मतलब, भैये काव काव कहत हन, देख ला रच कर, ठीक बा। दे सारे हमार अच्छा, दूर हो जाए, हमरे मेहरारू से का जनी काव काव बतिया लेते, दे सारे हमार मोबाइल। ले जा अपने यार मोबाइल, बड़का मोबाइल वाला बा। बतिया लेते हैं। तू मोबाइल वाला बाहर आदमी, तू अपन मोबाइल ले जा, नंबर वंबर खाली दिखात बा। ना, हम नंबर वंबर कुछ न दिखाए। अच्छा, हमरे याद बाटे। छाना होने लगबा, वहीं का करब हम? हमरे याद बा, हमरे याद बाटे भाई। चेन्नई में बाटे, उतना दूर पहुँच ना जाता है, चला। एकदम यार बतिवा देता तो यार सही रहे। फोन आए भैया, अब हम बतियाई, जा। अरे यार, एकदम यार बतिया देता यार, भाई से यार, बतिया न देता यार। जा, अब है सड़ुआइनी, सड़ुआइनी के लगा लगाई तब बतिया। सड़ुआइनी बाटे? हाँ। कई ठी? दुई ठी। एक ही हमका दे देना। हाँ, ठीक। अरे यार, बतिये करा तब तो मेरा छोड़ दी। उन्हीं से यार हम, उन्हीं फंसा ली यार। जा, बहन लगाए सड़ुआइनी के लगा, बस बलाई तो का। सड़ुआइनिया यार, तू बताइबे ना करे ना, तो मेहरारू से यार ऐसे ऐसे कहा मैंने कहे होइत यार। अरे जा, यार, बात अटक के बाटे। गोर के बाटे, कैसे बा? गोर के बाटे। पूरे? हाँ। कौने गाँव है उ तहार ससुरारिया? चर बरुई। कौनी ओर के जाए के पड़े? ऐसे सोझे, ऐसे सीधा रास्ता ऐसे पकड़ ले। ई पिलरा कौनी ओर जाए के पड़े? पिलरा के हाथ जाए के पड़े, ऐसे। अच्छा, केहू से पूछ लेबे, चोर बरुई कौनी ओर बाटे, बता दीजिए। हाँ। देखा सारे पहले ही में लागे वहीं तो का बैठा। अच्छा, ये वो है? हाँ, बहुत तेज मारत है वहीं तो। अच्छा, तोरे सड़ुआइनी के नामवा का हुआ है? हाँ? तोरे सड़ुआइनी के नामवा का हुआ है? रामलीला। राम, रहतिन यार, राम लपेटू घर के बगलिए का? हाँ। अच्छा, राम लपेटू घर के बगलिए यार। एक मिली कि यार, वहीं हम पहले पटाए रहे यार, हमरी जान। अरे यार, राम लपेटू घर के बगलिए, वो का जनी का, उनका अरे यार, उन्हीं एक बहिन रही यार, हम मुंशी जाना था, मुंशी जाना था। हाँ, हाँ, मुंशी जौन बड़ा बड़ा छीले थन का। उन्हीं एक बिटिया। नहीं, बिटिया है। यार, हम तो बार और छीलत हन, पता नहीं यार, बार और हमार ना यार बनाए दे। बचा रहे ना, बनाए देंगे बकायदे। ये बात है यार। हाँ। सुने रहे यार, फरुआ कहीं वो बार और बनावत है ना। हाँ, बहुत तगड़ा। दाढ़ी इतना बड़ी बड़ी हुई है यार, सोचे रहे बनवाए ले यार। ना, वहीं पकड़ के पेले लगी तो का, कहीं। आई आई थी यार। और कौनो आरी बगली कौनो यार नाम हमरा। यहाँ? अब फाफा मुँह पुल के नीचे बाटे तार ससुरारिये। हाँ। अरे यार, तब तो नदिये पार हो फाफा पुल के नीचे ले आइली उनका। हाँ, उहे बभनी गाँव फाफा मुँह पुल के तरफ बाटे। अच्छा, चला तब ठीक बा, कहिए जाई यार। हम जाता ना। अच्छा, कहिए वो खाली रहा थे? वो हर संडे खाली रहत है। हर संडे के भाई तब तो डंडा खड़े होत है, जानते ही है। हाँ, तो जा मिल जाए। ठीक बात है, हर संडे के भाई डंडा खड़ा होत है। जा, हम अपने मेहरारू बतिया ले पहले। संडे के जाए के पड़ी भाई, चोर बरुई में। चोर बरुई का आवत, पेल हो आवत। तब का कहबे? ये ऐसे से जाई ने? हाँ। पहुँच जाबे? हाँ। और कुछ गाँव का नाम, मतलब आरी बगल का हुआ है? बभनी गाँव, फाफा मऊ। फाफा मऊ पुल के लगा, ठीक बुझा दे। हमारे पूरा दिमाग खराब कर दे है। रुका, मेहरारू एक लगा, और एक दाई फोन लगाई। हेलो, हाँ करेजा। फिर कहा है? हाँ, हाँ करेजा। अरे करेजा, ऊ सार पागल रहन है, आज सार बंटी बबली पिए रहा, सार यार वार हाँकत रहन सरवा। हाँ यार, अरे जाए दे तू, का जनी कहाँ का रहन, कहत हन भौजी, भौजी, भौजी गन लाड़ चाट।